तू पैसवा देबे त मूड़ फोड़ डाउब, जनते ना हमका तू। अरे यार, मूड़ ना। ले, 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 ले। मारी का सारे की? देखा, मूड़ ओड़ ना फोड़ा। अब तू लेके पकड़ेगा, तू इनके फोड़ा। धरा यार, तू ज्यादा कूदत है। हमरे घरे आए तो तौआत है। भाई, ठिकाए उकाए ना, चलते उनसे कह दे, "भैया, हम धान इतना दिन होइए बेचे, तू हमारा पैसा द्या।" धान जो ओटे गेहूं यहाँ तैयार होई बा, गेहूं काटे का है। अबे तक वो धानन के पैसा ना देन, तो हम गेहूं कब काटब यार? कौन हिसाब से हमार मजदूरी उजदूरी दीन जे कुछ। आज ठिकाए ना, आज इनसे भैया तो पहले पैसा दें, फिर आगे बातचीत होए भाई, इस काम हो मन होए ना। ए हरकिशिया, का करता है रे? पिक्चर देखत रहे, इतनी अच्छी पिक्चर चल रही, का बतावा? पिक्चर देखे से काम चले? तो? कि कुछ काम धाम करबे? और करे तो? का क्या? खेत सींच गए। कौन खेतवा सींचे? पियरवा वाला। पियरवा सींचत रहा तू? तो गेहूं सींचे बाहर वाला। अच्छा ठीक है, कह लिया तो ई पैपिया जौन यहाँ है, हाँ। ई का करे रखी है यहाँ? अरे दे कहा उनका लइ जाके दइ देबे। एका का करे देबे? तो का करी? अरे एके कलर चेंज कर दिया। हाँ। अब चेंज करके घरे में धइ लिया। आज 10 दिन होइ गया। हाँ, हो गया। एक ना पूछबो तो ना कहेन कि का कहा थे पैपिया हमारे कहाँ बा? ना पूछ। तो कलर चेंज कर देबे तो एका जानी न पइहैं। अपन होइए। अब बेईमानी तो अपने सबके अंदर कूट कूट भरी है। वो तो भरी है। बेईमानी से देखा कत्ता सब कुछ बनइ लीन के बा, जान न पइहैं, जिसका लेना कभी न देना। बहुत सही सोच है। लइ जा एका कलर कइ के अंदर धरा। कौने कलर में मारी? लाल लाल मार दे, जाने न पइहैं। चलो। बड़ी गतिया है। का हो निरहू? का हो झगरू, जय राम। जय राम, जय राम। और का हाल यह है? हाल कुछ ठीक ना है ना भाई। का भा? का भा का? तुम्हारा पैसा इतना दिन हो गया धान बेचे, अबे तक पैसा कुछ पता ही ना है ना यार, साहब पैसे ना आया होता है। फिर सार पैसा भी ना आई, अब एक सारे कुछ जुगाड़ करे के पड़े। रुका, बैठा, कुर्सी उर्सी मंगाई, बैठा अरे पहले। कुर्सी छोड़ा यार, अरे हम खड़े खड़े बतला ले। ए, हरकेशवा! हाँ? कुर्सी ला, देख यहाँ, देख झगरुआ यहाँ। ठीक है, लाओ। ला, ला, जल्दी ला, जल्दी ला। कुर्सी छोड़ा अरे तू। रुका, पहले बैठ के बात होत है, आराम से। बैठ के तो हम बतलाते ही, बैठब तो हइये का बा, इतना दूर पैसा बैठ आराम से। तू कैसे का करबे हमार पैसवा के, बतावा भाई, हमका जो अपने लौंडा के मुड़न करावे का है, हमका पैसा चाहिए। पानी पी। पानी का पी, लावा पी लिया तही। पी ले, पी ले। अच्छा, रहा जा ना, पिए, रहा जा, रहा। अरे रुक जा, पिए देबे यार। अरे एहसान कर। रहा जा, ठंडी है, पिए ना, पिए ना। रहा जा। करे ससुर हियाँ पैसा मांगे आवा तो पानी पियावा था। यही ससुर। यही कहीं छोड़ ले पानी, ना दे सारे, पैसों ले, पानियों पिए अपन चल सारे। कैसे होए पैसवा बतावा यार। पैसवा देखा, पैसवा कैसा है, तू हाय वहाँ पे, दोनों जने एक के बेल्टी में भेजे ही। पैसा भी खाता में आए ना। अरे यार, कब आए तू? एक महीना से ये बता, अरे बता। तो का करी, एक महीने से वहू से आवे का हमें लगी आवे ना, का करी? तो कैसे होए फिर बतावा हमका, होता लेट, हमका जाए का बीच में अटक हुआ। हम ही खाते ही एक पैसवा खाए लीन जाए, बता दे, हरी बारी के घर छत के ऊपरो घर बनवा लीन जाए। पैसवा एक सारे खाए ले हे, एक सारे केवल चूतिया बनाए के हियाँ से भगावे का, बस का जानता इनका पैसवा देबे? तो हम तो दे न दी। पैसा देबे न करब यार, बेईमानी हमरे अंदर कूट कूट भरी है, बेईमानी सब देखता है, ये सब बना लहराता है। एक एक पैसा मार के एकरे ऊपर बनाओ। हाँ, ठीक। ठीक है, तू एक काम करा, जा 10 दिन बाद आया देखब। तू पैसवा देबे त मूड़ फोड़ डाउबे, जनते ना हमका तू। अरे यार, मूड़ ना। ले, ले, ले। मारी का सारे की? देखा, मूड़ ओड़ ना फोड़ा। अब तू लेके पकड़ाएगा, तू इनके फोड़ा। धरा यार, तू ज्यादा कूदत है। हमरे घरे आए तो तौआत है। तो एक एका काम समझा, तू देखा ठीक से भाग। अरे, ई सार बकलेला है। तो एक काम करा, जा दो चार दिन बाद आया, पैसो तो है मिले, पैसो आवे दे। यार, का भाई, ये बतावा थे हम जा, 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 दो चार दिन बाद आया, जा। चला, हम जो उनका देखा, अब 2 दिन बाद हमका मूड़न करावे का है यार, हाँ। तो उनका बयाना बट्टा अरे, देगा। ठीक है, ठीक है, हो जाए, जा। अरे, चूतिया पानी है। करे, उ ससुर मूड़ फोरे कहत है, तो तू सारे लेके मूड़ फोरे बरे ओकर देता है। अरे मुड़वा मारत फोड़ या चल के FIR कराए, कोई सारे मुआवजा ले लीन जा। अरे ससुर, ये करबे मुड़वा फोड़उबे? का भैया, जय राम। जय राम, जय राम। और? ठीक है, कैसे हो? और अगले महीना मुंडन के डेटिया क्लियर या कि ना तो है? ना, क्लियर या भैया, हम तो बहनों भेजवा देबे, चला तू जा, हम भेजवा देबे, ओका क्लियर समझा यार, का तो बुकिंग ना ले। हाँ। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, चलो ठीक है, हाँ, बताया, आप बुकिंग है तो पैसा भेजवा देबे, हाँ? ठीक है, ठीक। ठीक है, जा। बतावा, ये हमसे बाद में धान बेचेन, इनके पैसा पहिले आई है। अबे तक ये हमका गोली न देत, हाँ, पैसे ना आया बा। आज स्टेटमेंट लेके चलते हैं, इनका दिखाई पहिले। अरे यार, धनवा बिना बार बार धनवा पैसवा का आवत है। काम जुगाड़ सारे लगावा है। चला रहा है, जब देखा है कि जुगाड़ हम सर्किट टूटी है। कहाँ गए रे? हाँ, हो निरहू। आ गया साहब। जय राम, जय राम। और हो? जय राम। झगरू फिर आ गया? का है फिर ना आई अब यार? पूछे भी ना। दे दे सारे, बैठे। बैठा हो। अरे ठीक है, हम खड़ा ही अरे यार, बैठ तू यार, खड़ा रह। अरे बैठ यार। कहो, गजोधरा हमसे पहिले जोन बादी में धान बेचिस, और तू जोन है ओके पैसा आई है, और हम तू कितना पहिले बेचे रहे, 2 महीना उससे पहिले न बेचे रहे, अबे हमारे तो पैसे ना आइस। कहाँ ओका यार स्टेटमेंट लेके आई यार हम। हाँ बा। देखा पूरा। अब चेक कराए का दे, हमका चली देखी, पहिले देख ली तबे बताई। ऐसे क्या पागल है? ये ओकरे खाता के स्टेटमेंट है? और का यार, हम एक वो कही चेक करा दी, हम दिखा दी। अरे यार, ई स्टेटमेंट आटे? और का? अरे यार, सब्जी वब्जी पर्चा है, लाइक, है? सब्जी के पर्चा ना बा यार, स्टेटमेंट आता है यार, तू यार, ओका का फाड़ दे भाई। यार, सब्जी के पर्चा है यार, तू। अरे, तू एकदम है यार, का ओका तू फाड़ दे, ओका हिमू लगा। अरे, वो सब्जी के पर्चा यार, तू ओका कहाँ लाइक टहरता है? यार, तू हमारे के चूतिया बनाए फिरत हा का? यार, जब देखा, जब ना अच्छा, ओका सब छोड़ा, तू पैसवा का देवे, हमारे का पैसवा बता। आवे तो तबे तो दी। यार, तू हमारा मूड खराब करता है। अब कुछ बिना पैसा आए कहाँ से दे? अब हमसे कुछ अंट पंट होने लगा था, तो आप मूड फोड़ाइन के पड़े हमका। तुम मूड हम यही लाए मारा अरे, अरे, का करे मूड फोड़ता? तू अब चूतिया बनाए काम करा। एक काम और ना करावा हमसे। तू सुना, तू जा, अगले महीना आया। अगले महीना ना, हमका जरूरत ही है यार, तो है अरे यार, जब ना आया तो का करी? जा, अब अगले महीना चला, जा। ठीक है, हम तोसे मिलब। हाँ, जा, अगले महीना आया। रुका भाई, ये इनके इस तो पैसा निकले ना, कोनो तरकीब सोचे के पड़े। बिना तरकीब सोचे ही साला पैसा दे ना, हमका जान गया ही। अब प्रेम से मांगे ही पैसा दे ना। अरे धाने के पैसा यार, अब तो हजमे कइले ही, कुछ न कुछ जुगाड़ लगावे के पड़े। का हो भैया, जय राम। जय राम, जय राम। और भैया, कहाँ से तू? अरे भाई, निरहू घर आई है यार? हाँ, हाँ, हाँ। के है न वो? अरे, हम ही नहीं। आवा, बैठा, कहाँ से आवा था, बैठा। अरे भाई, थक गए, का बताई। कहाँ से आवा था? अरे भैया, हमार हियाँ से अलीगंज सुने है कि नहीं? अरे सुने, बहुत दूर ही है वो तो। अरे अलीगंज से 2 किलोमीटर दूर है हमारा घर। अरे राम राम। हाँ भाई। तो किस कहाँ टहरता है? अरे टहरत का भाई यार, खबर मिली हमका कि तोहरे घर लड़का है एक को बियाह करे लायक। हाँ। हाँ, है, एक ठो है। तो कहाँ है लड़की भाई? आए बा घरा, बाकी वो इलाहाबाद में तैयारी करत है ना, जौन प्रयाग नाम होई के बा। हाँ, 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 लेकिन आए बा, मौके पे आए बा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो कहाँ है लड़को? घरा है, बोला, रुक के बुला देते। हरकेशवा, ए हरकेशवा। हाँ। अरे देख के वो आया, पानी उनी लेके आ तो। लाओ। ले आओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ। बुलाए, पानी लेके आए ना, ऐसे देख लिया। ठीक है भैया, ठीक। ला धर पानी, धर पानी, धर। लड़को ये आटे भैया? हाँ, लड़को ये है यार। देख ला खूब ऊपर नीचे से। हाँ, देखत तो ही, काव करत ही नहीं। अरे तैयारी करता है। चला ठीक है, देखे तो ठीक है दिखाता है। नहीं, ठीक है ये है। अरे पिछले बार हो जात ना, वो दो चार नंबर से रुक गया। अच्छा। और का, रिश्ता एक ढेर आवत है। हम सोचत रहे से जब एक सिलेक्शन हो जात ना, तब करी। चला ठीक है, जैसे सोचा। तो का विचार क्या है? अब हमका तो भाई लड़की को ठीक दिखाता है। अब ठीक दिखाता है तो देख ले अब। हाँ, देखे में तो ठीक है यहाँ। नहीं। कौनो मांग वांग तो रहने भैया? अब भाई देखा, मांग के मतलब मांग कह के अब का बताई। देखा, हम सब बहुत ईमानदार, बहुत सीधा साधा है। ईमानदारी में तो राजा हरिश्चंद्र जौन है ना, हाँ। उनहु हमसे 18 पड़ी हैं। भैया, इहो जाने रहा, बेईमान से हम कोसों दूर रहित, बेईमान मनई से जान ला हमार हड्डिन बरत है। भाई, एकदम जान ला हम बिल्कुल नफरत करित उनसे। बेईमानी के नाम हमरे परिवार भरे में छुआई नाहीं ना। बेईमानी से तो हम सब बहुत दूर रहित है। हाँ, हाँ, वही बरे हम कहे भैया पहले पूछ ली। अरे, ओके नाम से हमें सबका बहुत जान ला सुन लेते एकदम शरीर के खून जर जात। अरे, का बतावा। तो अगर ठीक है तो फिर आगे बातचीत बतावा, फिर देखा जाए। मांग उंग ना, ना कौनो? मांग कुछ नाहीं ना। हाँ, जौन हो सके भाई, जनते यहाँ हाईवे किनारवा बड़कना हाईवे है ना? अच्छा, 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 जौन ई जाता है सिक्स लेनवा? हाँ, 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 ओकरे किनारवा हमार 20 बीघा खेतवो बा। अच्छा। और बिटिया हमार अकेली है। अच्छा, अच्छा। हाँ। तो एक खेती करावे के ताईं यहाँ का हमका लग गया कि किसानी करवाई है। अरे जाबे अबे बतलाता है तू। अरे तो 20 बीघा खेतवा बतावत हाँ, धान कट चुप मारे खड़ा रहो, खड़ा रहो। नहीं, वो तो ऐसे पूछत रहन का कैसे है। हाँ, वो उनके का नहीं, नहीं, वो अरे जौन हम कहा वो अच्छा, है। कोनो वो बात है। हाँ, वो ओकर जाए वो कहला, वो कहता है कि हम जल्दी में ही। अच्छा, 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 जल्दी जाओ यहाँ का? हाँ, जल्दी जाओ, का ट्रेन ही है ना वहीं 1 घंटा बाद। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो जो हम कहत रहे ना कि खेतवो बाटे हमरे। हाँ, हाँ। और वो जनते यहाँ भाई इज्जत रखे के बरे आपे करे के परबे करत है। और का? और जौन घरे में तोहरे मनई हुई है ना, एक एक चीज सबका चैन दे देबे। हाँ। और लड़कियों के चार चक्का दे देबे। हाँ। और छोटवार भाई हो यहाँ ना इनके? नहीं, अकेले बा। अच्छा, अकेले हैं। चला ठीक है, तोहरे बरे एक गाड़ी दे देबे, दो चक्का। गाड़ी जब कहते हैं, चला दे दे, हाँ। हाँ, उहे हम कहे, भाई, आपे गाँव में इज्जत बनावे बरे कुछ न कुछ तो करे न पड़े। बाकी बहुत बड़वार मनई ना है ना भाई। नहीं, नहीं, ठीक है। यहाँ करी, 20 बीघा खेत हाईवे बा, कम से कम 1 करोड़ के होए। तुरंते बेचा जाए। और सबका घरे भरे कहत हाँ चैन देगा और नकदी जौन देवे करी, तो इतना अच्छा रिश्ता है। सही कह दी का? सही कह दे, लेकिन जौन चैनिया दे कहा ना, हाँ? एका तू लई ले, अपने लगे रखे रह, कह दे हम दे देब सबका। हाँ। ना अगर दे दई हैं तो वापस मिले ना। इहो सही कहता है। तू लई ले, इनका ना दे दे कि अपने हाथे सबका तो दे। जब इतना कहते हैं, तो मांग के का करे, आप इज्जत घटाओ जा। और का? करोड़ों रुपया वैसन मिलती है, लक्ष्मी आवत यहाँ। इतना पैसा होए के बाद सारा साइकिल से चला जा, सारे कम से कम फोर व्हीलर मिले तो ओका दो चक्का में। तो बेईमानी करत करत। ठीक है। चला ठीक है, लड़कियों का तैयार है, जाता है का? नहीं, जल्दी में है, जावे करे, तो वह बात करते हैं, सही है। चला ठीक है फिर। नहीं, ठीक है, कोनो बात ना, देखा अब एक दिन बाहर गए। हाँ भाई, हम कहे बड़ी छोट छोट। तो चला जाओ, पंडित वंडित बुलाए के दिन भर रखा लेन जाए। रखा जाए। हाँ, हो निरहू। ई साल फिर आएगी, अगर कतो सार हमार पोल खुल गए, तो लक्ष्मी आई की चली जिए। रुका, एक देखे, रुका, देखी, एक ठो आए बाटे ना, एक कुछ कौनो सेट कई कौनो सा रुक जा, रुक जा, कौनो काम होए का देखी तो। बैठा होते। ठीक है, देख ले, बतिया ले। और झगड़ू यार, देखा, तू 10 मिनट रुक जा, हमरे घरे बियाह, रुक जा, पहले बियाहे वाले आया हाँ, और ओकरे बाद हम तोरे पैसे सब सोची थे, तो पैसा काव करे का है। ओका ना कराबे, हम धीमे धीमे बोल देबे, फिर हम तेज तेज बोले लागब। यार, तेज तेज ना बोला, तू 10 मिनट टाइम दे यार, हम 10 मिनट समय उहे ना ना यार। अरे यार, तू जा, 10 मिनट बाद आ जा। नहीं, नहीं, व्यवस्था करा, उ जोटे आए बैठा दुआरे यार। अरे कैसा भाई। एक तो अर्जेंट में आए तोरे लगे, मौके तोहरे वहाँ यहाँ रिश्तेदार बतलाव यार, यही बात इतना देर समय लागे। यार, भाई तू अब सुन जाइए तो तू जा, जा 10 मिनट बाद आ। उहे तक आ, एक तो हम धीमे धीमे बोलते जाना सुने ना भाई, तेज तेज बोले लागब तो मामला हो जाएगा गड़बड़। ऐसी अरे बढ़िया यार, व्यवस्था, हाँ। तू समझा करा कोनो बात। अरे हम तो आज 3 महीने समझाते, तू समझा कुछ हमारे। मतलब मन में ना? नहीं, लावा व्यवस्था करा, बताइए। रुका तो हम पैसा लाके देते, तोसे बाद में मिलब। ठीक, ठीक, व्यवस्था करा। ले, 30,000 रही ना तुहै? हाँ, 30,000 ले, रही। 30,000 आपे रखा। और एक जान ले, हाँ, जौन तू मूड़न करा जाता है ना, तो मूड़न सही से हो अरे, वो ना होगा, छोड़ा, 30,000 है ना, हाँ, 30,000 है। 30,000 है ना? हाँ, 30,000 आप देख ले। और तोसे हम बाद में 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 50, 59, 51, 60। ठीक है? हाँ। तोसे हम बाद में मिलबे। बाद में मिला चाहे जब मिले। अब चली हो, हो ये काम। चला हो। तू बिया देखे आ रे, हाँ? कौन बिया? तू ये ना मिला रहा? मिला रहा भाई ने, हमारे यहाँ मुंडन में बावर्ची है, इनका वहाँ पे सारी बात बताएन, ये हमका दिमाग देन कि कैसे पैसा निकाले का है, बस वही दिमाग लगाएन। मतलब हल्के में लगा तो है, दिमाग लगावा जाना था का? तू हमरे साथे दिमाग खेल गया। हाँ, ये तो तू इतना दिन से खेला था तो का करता है? का करी? पहले उनका धोई कि इनका धोई, का बताओ बस। तू धोआ ना। ये धो दे तो। धोआ ना। हल्के में इनसे बाद में हम मिलबे। बाद में जब मिला, मिला। हमरे साथे दिमाग लगाया है ना। तो धान गेहूं बेचा आप है। जा तो ऐसे बाद में मिलब हम। तो हाँ, मूड़न सफल होए ना। अरे साहब के हीरो बनवाए, ओकरे बाद साहब बेकार कर दिन सब। अरे, ये तो गजब दिमाग खेल गया यार। चश्मा उश्मा लगाए एकदम ऐसे साउथ वाले हीरो निकला थे ना। बहुत तगड़ा दिमाग खेल गया यार, ये तो यार हमसे ज्यादा। शायद साले का बताओ। एक है लेकिन बदला ले। अब की जानता है, एक सारे जब गेहूं दावा जाए ना, अब गेहूं सीजन एक काम करा, एक के सारे गेहूं तैयार हो, ओमा माचिस लगा जा। तुरंत। एक के बदला लीन जाए। चला, ठीक है, जाए दाई तो हो जात रहत है बिजनेस में।